हेलो गाइज, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबके स्वागत है भैया, राम राम। और सबसे नमस्ते, प्रणाम करते ही। और भैया है, जैसे आप सबके जानते हैं, आज रक्षाबंधन है, पूरी रक्षाबंधन की तैयारी हो चुकी है जोर शोर से। सारी जितनी दीदी है लोग हैं हमरे, मतलब ननद है, सब लोग आए गए हैं रक्षाबंधन बांधत यहाँ, बुआ लोग और इनके आर्यन अंश के, मतलब हमरे बच्चा हरे के सिस्टर लोग, सबको राखी बांधत यहाँ। हमरे ब्लॉग में बना रहे भैया, आगे दिखाते हैं। आरो बहुत छटपटात रहन राखी बन्हवावे बरे, हमरे राखी बान्हा, हमरे राखी बान्हा। देखें भैया हरे, इनके हमरे आर्यन अंश हमार दोनों सुपुत्र हैं, बेटा हैं, दोनों हमार बेटवा हैं ना, हमरे मतलब बड़े भैया के लड़की हैं, दोनों बिटिया हैं, भाई बहन सबके राखी बान्हत हैं। इनके दीदी हरे राखी बान्हत यहाँ, बहुत आर्यन परेशान रहन हैं, हमरे राखी बान्हा, हमरे राखी बान्हा। अब राखी बन्हावत हमार खुशी यहाँ एकदम समात ना है ना उनके। का हो? ये क्या हँसी है? आय हाय। अरे तोरे दीदी हरे पैसा लागे, नेग लागत है आर्यन। आहे? अरे भाया, पैसा वैसा रखे यहाँ, कहा तहाँ है दे बरे। दोनों जनी राखी बान्हत यहाँ। फुफत ना आया, हाँ, मुड़े धोती ना डाले। हमरे भैया बुआ आइ गए हैं, यानी फुफुआ सास आइ गए हैं। देखा भैया, अरे हमरे यहाँ बुआ आइ गई। ये हमरे ही लखनऊ वाली बुआ ही, फुफुआ सास, पहचान ले जा। और इनका जनता है लम्बरदार का है। छोटी वाली ननद यहाँ हमरे दीदी बैठी हैं, देखा इनका खाना ना मिलता खाए के। वहाँ देखा तो झोर बाहर जेता हम वीडियो बनावा पड़ी है। अच्छा। भाई लपेटे हैं। ए, मिठाइया थोड़े खाए आबे, बहुत जने खवाई हैं। देखा था तोरे इतनी बुआ आए हैं, कितना खाबे? भाई अपने दीदी का। ले ले, ले ले, ले ले, जा पर बन्हाई। देखा भाई, ये सब राखी के बन्हाई दे दहा अपने दीदी का। जैसे छोट छोट भाई हैं, वैसे भाई अपने दीदी हरे के पैसो दे दहा। चला अपने दीदी के पैर छुआ, अपने सबके उठावा। दोनों जने पैर छुआ। चला, पैर छुआ, आशीर्वाद ले। ऐसे अंदर थोड़ी मिठाई खाई जात है। हाँ, ये सब। यार, तो दूसरे ओरहान छोड़ा यार, ठीक से धरा पैर छुआ। बस। चारों जने खड़ा हो, चारों जने, चारों जने। खड़ा हो, चारों जने। देखे भैया रे, ये हमरे, मतलब, हमरे फुफुआ सास ही राखी बांधत यहाँ अपने भतीजे का, यानी बुआ, इनके बुआ बांधत यहाँ। बुआ हमरे साल भरे में एक्के दाएं आवत ही, बीच में इनका टाइमे ना मिलत का बुआ? आए, फिर रहुआ। का जानी कब आए रहू, हमसे मुलाकात है ना है। हाँ? हाँ। आ रहू दद्दू देखे का? भैया तो देखे। हाँ। फिर भी लागे, चली गए हैं, हुआँ फिर लखनऊ चली। हाँ, उहे सोचत रहे, दद्दू बीमार रहे ना, वो ना है बुआ। कहाँ रहे? अंश के पापा थोड़े मिठाई खाया ना, पेटो भरे। जा, तो तोरे भाई दे दी। नहीं, हमरे घरे जिन धरा, तू खाए ले, हम बरत है, हमारा बरत है। देखे भैया रे, अब इनके सिस्टर बांधे चल रही हैं रक्षाबंधन। हमरे दीदी, ये बीच वाली दीदी हूँ, दिल्ली वाली दीदी। भैया इनका हाई फाई, भैया शहर में रहा थी भाई, हमरे दीदी। मिठाई उठाई अपने पसंद का लाए हैं। अंश पापा गए रहे लाए। के करे दीदी? अपने बाल लेता। इनका तो और ना आटत है, कितना टीका लगा लें, कितना राखी बांध लें, देखत है। मेरा बेटा ना, तुम हनुमान। देखा, मेरा छोटको बेटवा इतना खुशी बा राखी के लिए, परेशान रहन, बुआ कब अइहैं राखी, हमरे अम्मी कब राखी है, मम्मी राखी कब आ, कब अइहैं बुआ रे, अपने हाथे टीका लगाए हैं भैया, देख ले जाए, पूरा टीका लगा ले। और राखी सवेरे से कहा जाता है कि अबे जौना शुभ टाइम ना आया है, राखी जिन बांधा बेटवा, अपने हाथे बांध लेत रहन, फुइया हरे देख चली गई रही। ओ जतीपुर वाले फूफा आ रहे हैं ना, तो रखिया बांधे नहीं, बुआ की ना आई, तबीयत थोड़ा सही ना है ना। राखी देके जा रही है, अपने हाथे राखी बांध ले लेके। दिया ना? बंद कर दे दीदी, छोटी दीदी बंद कर दे। और ये लास्ट वाली बटन है एकदम। ज्यादा ना निकालू ना, खाइए ना, खराब होए। ऐसे चींटी इतना आवत यहाँ, पूछा जिन बारिश नहीं ना। सब एकदम अघान है मिठाई खा खा। हम तो भैया आज खाब ना, व्रत है, कल तक का पता ना है बचत है कि ना है। अरे, इन्हें सब पड़ा रहे भाई। हमारे हिस्सा के खा जिन जाए बस। पियर पियर खाई। का मतलब है? देखिए, गोड़वा हटावा, मतलब जगह ना है। नहीं, बगल ना हो, रहे दे। सामने रहत तो चेहरा दिखात, चेहरा दिखात ना, ना, ना। देखा, पंखो बंद कर दे, मान जौन गर्मी फेंकत है। चला दे। दिया बुत जाए। दिया ना बुत जाए। तो ये बढ़िया ना अबे। हाँ, गर्मी लागे लगी। लेकिन अब का करबू? ओका डाला दीदी। अच्छा, तो फुलवा। का चार? चार लगाई यार। ले, कलाई बनाओ। इतना गर्म था, पसीना छूट गया हमरे। करके कहाँ शाम तक बैठी है? गर्मी है, बारिश होए। हम तो कहीं नैहरे चली गए। नाही बुआ, अबकी ना गए, अबकी यहीं बोलाए ही, वहीं आई हैं। दूसरी टाइम का रक्षाबंधन हो, पिछली बार बोलाए रहे, कहाँ गए रहे तू? आई ना रहो पिछली बार। आए रहे की? आए रहो। आए रहो, चली गए। वो दिन, 2 दिन के लागन में। नहीं ना, दीदी आवा थी दर साल, चाहे 1 घंटा अगुए गा रही। फुलत ना ना का दीदी? उनके के ठीक बना काठी आवे के आवे। ला बाबू। जा चाय पानी खाओ। राखी। देखा था राखी, राखी आज बांधी जाती है, परेशान रहे 15 दिन से, बना ले आज गोड़वा से मुड़वा ताए। हाँ, आओ। बनवा। तू बनवा, बनवा ये। अरे बनवा ले, वापस देखा। अब भाई इतना हाथ में भारी है, देखा। तिलक ये देख जी कैसे लगाए हैं, कम ना पड़ी जाए। खिलाओ तो खा दे। भैया खा। आए हैं। हम प्यार का बाबू, हम प्यार का। हम आपन देखा था, छोरा लागा है। हम तो कहूँ लासा लग जाए यार। कैसे लगा था, है ये ना यार, चुआवा ना यार, कपड़ा खराब कर। हम कहीं दे। रस होई। छेना या ना क्रीम लगा है। भैया, जेका छेना के रसगुल्ला खाए के होए, आई जाए, जाए, कमेंट में जरूर बताया भैया, कैसे लाग हमार ब्लॉग। कमेंटवा करबे तबे तो जानब, देखे यहाँ आप सब कि ना देखे यहाँ। दीदी, मिठाइया खिंचावत की फोटोइया ना, मतलब मिठाइया खियावत की ना खिंचावत। अरे, जैसे आपको बताई दी जानकारी के लिए, हमरे बड़ी दीदी वाली राखी बांध दी। संगीता वाला हम लगावा। अपने भैया का, अब छोटी वाली ननद हमरे बांधत यहाँ, दीदी हमरे छोटी वाली दीदी अपने भैया के राखी बांधत यहाँ। सही ना बंधा भैया, नीचे थोड़ा करा कहीं ना। तीन गांठ मारू दीदी। कहाँ है? अरे, वो काटत है। टूटी, टूटी जानी। ज्यादा रसगुल्ला खावे तो चींटी कटबे करिहैं। कांटे के ऊपर जहर रख दिया। ये भागत है, भागत है। अरे, भागत है, भागत है। आरो चींटी काटत है, रसगुल्ला ज्यादा खाए ले हैं यहाँ। लाइट चली गई। बांध दे लो जो तो खावा। ठीक है, वो लगा देना सब जल्दी जल्दी से। ये वाला उंगली लगावा करा भाई, मेरा नहीं। हाँ, ये वाला। हाँ, ये वाला। मैं ऊपर उनका फोन बाद में देखी। बैठ जा दीदी, ऐसे बैठ जा, ऐसे बांध के लगा दे, ऐसे बांध दे, ऐसे खिया दे। तोहरो फेस आवे निहरे निहरे, फेसवा ना आवत। भैया, हम कहा था यहीं ग्रहण छोड़ा। हाँ। उनके रास्ते में तो मिल गई। भतीज हन। सब खाए पड़े उनके। बैठ जा दीदी, बैठा। बैठ के हाथ रख तो खाए। फेस हमर कर एक बार। बाप रे। भैया कुछ कहन, भैया पहले। हैं? भैया कुछ कहन, भैया का मिलेन कि ना मिलेन, अबे वो तुम अपने घरे से। सब बोले लगा बीच में। नमस्ते दीदी। हाँ? भैया, अच्छा? हाँ दी। ए भैया, जी नमगा। हाँ, फोटो खींच ले। बड़ी वाली दीदी अपने भैया के राखी बांधत यहाँ। अबे उतिन यहाँ ज्येष्ठ सबसे लेट ही आई। ये ने सब परदेस में रहत ही, सब जल्दी आई गई, ये निचके रहत ही, बड़े देर में आए। भैया इनका जा 0 डालत रहा बस। 80, 80। पहले 80। अरे, कैसे बांधा? 0 डालत रहा बस। 80, 80। पहले 80। सब परदेस में रहत ही, सब जल्दी आई गई, ये निचके रहत ही, बड़े देर में आए। भैया इनका ज्यादा टाइम लाग है, इनके गड़िया जो रही पैसेंजर रही, चलती ना रही। ओमे कलर लग गा का? ठीक है। हाँ। चलो, ठीक है।